लेकिन एक सेकंड। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। चाचा। हाँ? नितिन कहाँ गए? का कमवा है? अरे कुछ ना, तई जात रहे घूमे। अच्छा। अरे तू सबे जे दिना में घूमते रहत है। आ सुनित है कि जो नशा पत्ती करत है। नाही, के बताई तोका, कबो जिंदगी में मुँह में लवांगो ना डारे। बात तो सही है। अच्छा, अब ऐसी पूछा। अब का पूछी, हम सुने तबे तो कहत ही। हाँ बापा, सही कहत बाटे नु, तो मान ले कबो कबार दारू उरू पी लेत हैं। अरे, चला, चली। जाई पापा? जा, लेकिन हम सुने के न चाही कौनो चीज। एक बात बतावा। हाँ। नशा पत्ती तू करा, हाँ। बाप के सामने सीधा बनत रहा, नाम हमार बदनाम करता है। अरे यार, चुप रहा। क्या बात कर रहे हैं? ये राज के बात है यार। अच्छा। बाप के सामने सीधा बने के चाहिए, अच्छा बने के चाहिए, तोका ना पता है। अरे तो तू तो अच्छा बन जाता, हम खराब बना देता है। बैठा।